बताई, घर दुआर सब गिरत है, केहू सहारा देखइए ना, ना माई बाबू खतम होइ गएन, पति ओति भगाइ देहे हैं हमका, केहू सहारा बा नाय। का करी, कुछ तो करइन का पड़े। प्रधान तो हइये हैं, पूरा गाँव देखत हैं, तो हमरो कुछ समस्या तो समझबे करिहें। चली देखी प्रधान के लगे। कहो वकील जी। हाँ प्रधान जी, बोला। कहा थी जौन हमार एक ठी प्लाट रहा नी। हाँ, हाँ। ओकर रजिस्ट्री करावे आए रहे। तो? वही मैटर में देखा कितना विवाद हुई हुआ। कुछ ओका आगे कार्रवाई होए कि बस उहे फीसे लेत रहबे तू? का प्रधान जी, ऐसा काहे बोलता? काहे ना आगे कार्रवाई होए? अबे हम गा रहे तफ्तीश पे। तो वही या होई जे जल्दी। हम समझ सकित तहार दर्द। जब तीन तल्ला के बिल्डिंग है, हाँ। दिन भर में 10 बार चढ़त उतरत होबे, त हाँफे लागत होबे। बिल्कुल प्रधान जी, इस तो लिफ्ट लगवावत ना आए हैं वहाँ। का कीन जाए, सरकार आपन ना आए है, का करी? कहा थी प्रधान जी? हाँ। गांव समाज में कैसे चलता है, समझ में तो है। गांव समाज में एक नंबर चलता है हमारा सिस्टम। बस एक काम बाटे बस। का? हमरे गांव में रास्ता ना है बा, ठीक है? हाँ। हम सोचा था ये रास्ता निकालब और गांव वाले रास्ता दे चाहत ना है बाटेन। बस हम सोचते तू चल के नाप देता रास्ता किधर से लेके जाई हम। अच्छा। और बाबा के बुलडोजर बनाए के, जेकर घर बीच में आवे, ओका ढकेलवाए जा। मुआवजा दिवाए देवा जे। मुआवजा दिवाए देवा जे, नहीं घर वाले, घरे ना आई, घरे तो हम तो अपने आराम से रही थी, गांव वाले बहुत परेशान हैं हमरे ऊपर। अच्छा। कहा था तोरे प्रधानी में का भा है? हम सोचा था ही ना अगले पंचवर्ष में जीत जाई फिर से। एक काम करा प्रधान जी, क्यों वृक्ष हाँ तोरे? हमरे वृक्ष बाटेन बहुत जने, पूरा गाँव में वृक्ष है हमारे। काहे बांटा उटा ना है का कुछ कॉलोनी आवास ई सब? जब के पास जमीनिया ना है बा, कहाँ दी बनावे खातिर? तो जौन सरकार देस ओका तू अपने रख ले, हाँ? अपना ना रखे बाटे, हम ओका एक ही अलग से अकाउंट खोलाए बाटे, ओहिम जमा करे, ठीक है? अच्छा। वो गरीब दुखिया के लिए बाटे, समय आए पे हम सबका दे देब। ठीक है। आज तो प्रधान जी हमार तो दिमाग खराब भैया। गा रहे एक तरी केस रहानी। प्रधान जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। वकील जी नमस्ते। बैठिए। कहा तई प्रधान जी, बहुत बड़ी समस्या होई है बाटे। कौन समस्या है? हमरे प्रधान में तो का समस्या है, फिर बेकार है, का दिक्कत है बताओ? हमरे रहाई बिना घर ना है ना। कॉलोनी दे दे और बताओ। न खाए के बा, न पिए के बाटे, मनसेधू माँ छोड़ देबा, न माई बाप, हाँ, कहाँ रही हम बतावा? हम मनसेधू ना दे सकी, ठीक बा। बाकी जौन समस्या है, ता समाधान होई से। राशन बाटे, हम कोटेदार कह देब, ले आके तोरे किहाँ दुई बोरा पहुँचाई दी। मनसेधू छोड़ दी ना है? हाँ। एक काम करा। का नाम बा? कोनो छूट ऊट केस होए तो इनका भिड़ाई दिया, ठीक है? अरे, उनके ऊपर 76 का केस लगाए के गाड़ी चार लात मार के अंदर कराई थी हम। वकील है। हाँ, वकील, हाँ, हम तो जानत ही। केस ओस चलत हो, बतावा, इनसे मिलवा दी, रफा दफा कर दिए मैटर। छूटी छूटा होई के बाद केस ओस कुछ ना चलता है। मुआवजा देंगे ना तहार। कुछ पाऊ मुआवजा? दे। नहीं, कुछ ना पाए ही। घरेलू मुकदमा करवा तब है इधर उधर भटकत ही, कुछ पाए होई तो काहे ना भटकबे करी। टेंशन ना ला, घरेलू मुकदमा करवा दे, घरे में लटक जाए ताला, सबको बहरे रहिए ना, तोका 5 लाख दिवा दी मुआवजा, का देबू हमका सबके होगा? कहते वकील साहब। हाँ। मेहरारू देखे के बाद पिघल ना जावा करा, ठीक है? का हो प्रधान जी, बोला। देखे रहा ना अगला केस, वो दोनों जने एक हुई जाएंगे। इनका समझा था कैसे औरत आई। ये तो बात सही है, इनके बात से लागत है अगर कुछ। कौनो वकील मिल गया ठीक ठाक, उल्टा तोहरे ऊपर केस ठेल देंगे ना, भचकत की चलबे। ये तो बात सही है, एक से बढ़ के एक है। तब फिर? एक काम करा प्रधान जी, इनके बात से समझेन का कहे चाहत हैं। इनका हम विस्तार से समझ ली, ओकरे बाद बताए का करे के है। ठीक है। प्रधान जी, वकील जी का दोनों जने एक बात कह लेत हा, हमका बतौते ना आया। हम सब समझा दई, ठीक बाटे। काओ? तोरे साथ का कीन जाए? तो का सोचे, बतावा फिर। यही सोचे कि चल के तोका एक ठो रूम दिलाए दी किराए पे। ओकर रेंट हम भरब, परेशान न हो तू, ठीक है? चलो ठीक है। वहीं रहू आराम से, ओकरे बाद देखब कहूँ जमीन उमीन बंजर उंजर पड़ी हुए ना तो लिख देब तोहरे नाम, ठीक है? ठीक है। कौनो दुविधा है ताकि हम साइन करवाए देब। ये एनसी हम अबहीं हम चल के नपवाई थे ना, बंजर अंजर कहूँ हुए तो लिखवाए देब तोहरे नाम। चलो ठीक है प्रधान जी। बाद एक कॉलोनी दे देब, वहीं बनाए लो घर, आराम से रहो। ठीक है। देखा प्रधान जी, अब देर न करा, ठीक है? हमरो कचेहरी जाए के टाइम होता है। चली प्रधान जी, फिर रूम दिलाए दे, ठीक है? ठीक है, रुको, इनके हम नंबर ले ले इनके। नंबर नाही। नंबर ले प्रधान जी पहले। नंबर बाद में ले, पहले इनके जौन बाटे नाम बतावा। प्रधान जी, नमो हमार झुमकी बाटे। ठीक है, मोबाइल नंबर बतावा। 7375 93 95 हाँ। 10। ठीक। एक काम करा। साइन कर, साइन करा तो हम अंगूठा लगाओ, साइन कर तो साइन कइ दे, नाही अंगूठा लगाओ था तो वो व्यवस्था है मेरे पास। नहीं प्रधान जी, साइन करी थी। मारा अंगूठा। अरे प्रधान जी, साइन करी थी, अंगूठा मारे का जरूरत है? ई ना सोचा कि तोहार जमीन जायदाद लिखवा लेब, ठीक बा? हमरे कुछ हइये ना, का लिखवाउबे प्रधान जी? लो। आज से जान दिया, हाँ? हमरे गाँव में रहबू तो एके लिखाउब जरूरी बाटे, ठीक है? नाहीं तो कौनो उल्टा केस हमरे ऊपर ठोंक देइहैं। अच्छा। एका आटे गाँव में बसा ली ना, उनके पहले कुछ जान पहचान बाटे कोई से ने। अरे प्रधान जी, तू हमरे रहते हुए ना घबरा करा, ठीक है? चली प्रधान जी, फिर हम। तू जा कचेहरी, हमार वाला केस देख ला, हम इनका जाए रूम दिलाई दी। जा रूम दिलाई दे। चलो। झुमकी, यही अटे रूम, ठीक है? अच्छा प्रधान जी। आराम से रहो, कौनो दिक्कत ना है बेटा, कौनो दिक्कत होए तो हमार नंबर पे मिस कॉल कर दो, ठीक है? ठीक है प्रधान जी। अब हम फोन करब, हमार नंबर आ जाए तोरे पास। ठीक है, ठीक। और साग सब्जी सब कुछ पहुँच जाए। ठीक है। कौनो परेशानी? नाही, कौनो परेशानी ना है ना। लेकिन झुमकी, एक बात अपने दिमाग में याद रखो हमेशा। का हो प्रधान जी? जैसे हम तहार मदद करते, वैसे कबो हमको जरूरत पड़े तो हमरो मदद कर दो। ठीक है प्रधान जी, जब तू कहबे तब हम तोरे मदद के लिए तैयार रहबे। जाई फिर हम। ठीक है, चला। बहुत तगड़ा हमका जुगाड़ मिल के बाटे अब गाँव वाले के फंसावे के। सबसे पहले जौन परमजीत बाटे, उन्हन का अपने स्तर से गिराई पहले नीचे। चलते ही पहले झुमकी के लिए फोन लगावे और उनका बोल देवे कि ऐसन ऐसन बोल दा। झुमकी हमार बात मनबे करिए, काहे कि उनके लिए इतना हम एहसान कर चुका है। अरे, के के फोन आवत है, उठाई तो। हेलो। हेलो। हाँ, के? अरे, हम प्रधान बोल रहे, नंबरवा हमार सेव ना किया है का? अरे प्रधान जी, हाँ बोला, अबे सेव ना करे रहे। अब सेव करो, ठीक बा? ठीक है, ठीक है। कहा ते ही तहार एक ही काम करेगा। तोहार काम करे का है, बतावा प्रधान जी। अरे वो गलती से निकले, हमारे एक ठो काम करे का है तो। हाँ, हाँ, बतावा। करबो का है? हाँ, काहे न करब प्रधान जी, तू हमार मदद करता, हम तोहार मदद करबे। चला ठीक बाटे, फिर फटाफट उनके नंबर तोरे पास आए कि नहीं वकील साहब के? नहीं प्रधान जी, बा ना, ऐसे ही भेज द्या। हम भेज देते, उनके पास होंगे, उनका बुलाए ला, ठीक है? और उनसे जौन जौन हम बोल दे, तौन तौन कह दो, ठीक? ठीक है, ठीक है। उनसे बोले के बाटे कि परमजीत है हमरे एक ठे गाँव के लड़का, ठीक है? हाँ। उनका वोट वोट ना दे, और प्रचार में बहुत हमका समस्या करे, जीते ना देत रहे, ठीक बा? अच्छा प्रधान जी। उन्हें के बोल दो कि हमरे रूम पे एक उल्टा सीधा हरकत हमरे साथे करत रहे। हाँ, मतलब ये कह कि हमका छेड़त रहे ना? छेड़त रहे, ओकरे बाद वो जना जेल चला जाए, ठीक? ठीक है प्रधान जी। ओकरे बाद फिर हम जाब उनका छुड़ा लेब, उनके नजर में हीरो बन जाब। अगले दांव वोट देइए, फिर से हम प्रधान बनब। ठीक है प्रधान जी। चला ठीक बाटे, ई काम आज फटाफट करा, फिर दूसर काम दी दो का। ठीक है। थोड़ा और नीचे, नीचे करो। हाँ, हाँ। क्या सुबाब लग रही, वाह। ऐसे ही एक काम करो। लेकिन जो पिछले बार था, वो वाला ज्यादा अच्छा लग रहा था। एक बात बताएं, रुक जाओ, किसी का फोन आ रहा है, नया नंबर से फोन आता है। हेलो। हाँ, वकील जी। हेलो। हाँ, वकील जी। हाँ, कौन? अरे वकील जी, हम झुमकी जौन आए रहे हैं। झुमकी, हाँ झुमकी, बोला। हाँ, तो? तो हमरे साथे छेड़छाड़ करता है। का बतिया रही है? बतिया कुछ ना रही, नीक सुंदर देख के छेड़छाड़ करे हैं हमरे साथे, गलत काम करे के कोशिश करे हैं। अच्छा झुमकी, हमरे रहते हुए ऐसे तू का चाहत है? हम कुछ चाहत ना है वकील जी, बस ये चाहत है कि उनके ऊपर एक से एक केस लगाओ, हमरे साथे छेड़छाड़ करे हैं, गलत काम करे के कोशिश करे हैं। टेंशन ना ला झुमकी, तू घरे रहा, हमरे रहते हुए देखी तोका के आँख दिखाई देत है, ठीक है? गाँव वाले हमका भला बुरा बोलत हैं, बतावा का करी हम? झुमकी, हम ही ना तुरंत पहुँचत ही गाँव, ठीक है? ठीक है। ठीक है झुमकी, रखा, कौनो दिक्कत होए बताओ। ठीक है वकील जी। हमका एकदम अपने समझो। ठीक है, ठीक है। ठीक है, नमस्ते। नमस्ते वकील जी। झुमकी को कौन साला छेड़ रहा है? चलते ही गाँव में। परमजीत कौन है? हमहीं नहीं, का भा? Stand up. काहे बिना हो? खड़े हो जाओ। काहे बिना? तुम लोग, एक गांव में लड़की आई है, उसको छेड़ रहे हो। कौन भैया लड़की आई है? हमको कोई चोर चोरी करके बोलता है कि मैंने चोरी किया है? कहाँ कहाँ आए हैं, बताओ क्या पहले? तुम ज्यादा अंग्रेजी न छांटो। पहले बताओ, कौने हक से फोन उठाया पहले? बंद करो इसको। किसका है? चलो उठो। लाओ भैया, फोन दे तो। कौने हक से फोन उठाया पहले का बताओ। लड़की क्यों छेड़ रहे हो तुम? कौन लड़की छेड़े ही? तू टाइट बोल रहे हो तुम, बोलो। टाइट कहाँ बोलते हैं, पहले बताओ केका छेड़े ही, नाम बताओ ओके। झुमकी। कौन झुमकी? है वो जौन हुआँ रहत है? उसको तुम छेड़े हो, उठो पहले। अरे यार, ओके तू बात ले यार, छेड़े ही, बुलाओ ओका तो चली। बोल। अरे। बोलने की तमीज है तुमको? अपने से बड़े वकील को यार यार कहते हैं। उठो। देखो, पहली बात तो गरमाना मत, जहाँ कहोगे वहाँ चलेंगे। हाँ, चलो, चलो, हाँ, चलो। प्यार से। हाँ, प्यार से ही चलो। हाँ। तुम्हारी स्वागत वहाँ पे होगी। आओ, बैठो। चलो, बैठो, देखते हैं कहाँ स्वागत करवाते हैं। तुम लोग गाँव के हो साले, लड़की छेड़ते रहते हो हमेशा, जब नहीं तब ले चल के साले, ये चूतर पे चार लठ पड़ेगी ना, अपने आप चलो, चलो, चिचियाते हुए फिरोगे। चलो तो सही। एक काम जौन है, मैं बहुत विस्तार से निपट गया। कब्बे से उनका आँखी पे चढ़ाए रहे, उनका निपटाए दे। अब एक जने और बचा है, उन्हों को निपटाए दे। झुमकी के सहारा से ना पूरा गाँव वाले के हिसाब हम लाई लेबे धीरे धीरे। हेलो, झुमकी, कहा रही, तोसे हम बहुत ज्यादा परेशान ही, जान ला। तोरे खातिर जान दिया आज मौर्या के यहाँ से रसमलाई ले जाओ। अरे हम खुद चल के आओ, परेशान ना हो तू। एक काम और है मैं। हाँ, हाँ। असल में का है कि एक जने यहाँ बिल्ला डॉन अपने आप को बहुत बड़ा रंगदार बनात हैं। उनका तू बोल दो वकील साहब से कि हमरे ऊपर हक जमावत रहेन, हक जमावत रहेन, ओकरे बाद हमका कहा रहेन, तू हियाँ से निकल के भाग जा, नहीं तो काम उठवाए लेबे। और बहुत परेशान करा थे हमका आके, ठीक है? बस तू इतना ही बोल दे, बस ओकरे बाद तो हम तोरे सेवा में ना हाजिरे रहबे, जान ला। का कहा दिया? नंबर तो होए तोरे पास, हाँ, फोन कैला, ठीक बा? फोन के सहेज दा, ओकरे बाद हम आवत है तोरे हियाँ। बटेर उटेर ना मिले, आज मुर्गा खाए ला, ठीक है? मुर्गा ले आओ, चल ठीक है, रखा। ये जमीन हम बेच रहे हैं, 3.5 लाख रुपए हमको बयाना मिला है। अगर किसी को चाहिए तो संपर्क करें। अगर आपके पास कोई क्लाइंट हो तो बताइएगा, कोई दिक्कत नहीं, हम दे देंगे। जमीन हमारे पास उपलब्ध है अभी। अगर कोई भी दिक्कत होती है तो बताइएगा। चलिए, हम फोन काटते हैं थोड़ी देर, बताइए। बिल्ला तू ही हो? जी हाँ। तुम लोग सुधरोगे नहीं ना? क्या हुआ सर, बताइए। एक लड़की गांव में क्या आ गई है, उसको क्यों छेड़ रहे हो इतना तुम लोग? कहाँ छेड़ रहे हैं, बताइए, कौन से क्यों छेड़े हैं? झुमकी जो है। अरे, जो है झुमकी? हाँ। अरे, ये जमीन बोल रही थी बिकाऊ है, मैंने बोला नहीं बिकाऊ है। वो तो गरमाने लगे तो हम भी टाइट होकर बात कर दिए। वो ऐसा बोल ही नहीं सकते, ठीक है? चलो बैठो। चलिए, हम तो चल रहे हैं। हाँ, चलो। क्या है? ले चल रहे हैं तुम लोग को, जब तक मारेंगे नहीं ना, तब तक सुधरोगे नहीं। चलिए, उनके सामने हमको उपस्थित करिए। वहाँ पे नहीं चल रहे हैं, चल रहे हैं, तुमको हवाले करेंगे पुलिस को। चलिए, कोई दिक्कत नहीं। हाँ, तब तो पूरा तुम्हारा खानदान नहीं छुड़वाएगा। अरे, कोई नहीं देख। झुमकी। अरे प्रधान जी, केस? ला। ई का बा प्रधान जी? तोरे लिए कुछ उपहार है। अच्छा। जाई फिर हम? कौनो दिक्कत? नाही, कौनो दिक्कत नाही ना। चला ठीक है, हम जाते हैं। ठीक है, जा। का सो? हाँ। कहाँ हमरे खेतवा के सीधे सीधे दाबे जाता है यार? का खेत थोड़ी अटे, ई तो चकरोट अटे। कौन आ कहत रहा? प्रधान। कहाँ है प्रधान? बुलाए ला। तू बुलाए दे। ये रोड पास भया, ये खड़िंजा पीछे। के कहे सोए की रोड जाए? प्रधान। कई दिन भा उनका प्रधान भए बे, 2.5-3 साल भा है। 3 साल का महा? अंग्रेजी शुरू है ये। अब वही न करिए, कब करिए बतावा? एहमूर रोड के बहाना झूठे कदम जिन धरा। एक ही हमहू आ, पूरा गाँव आए एक ही। आया। रोक ला। आया, ये कुबरिया देखा था ना, इसे टंगड़िया पकड़ खींच ले। केका केका रोकबा? बकपेलू काका जयराम जी की। अरे जयराम तो है, जयराम ही लागे आग भर गया यार। बेटवा। प्रधान है काका, ऐसे ना बोला। अरे एक समय रही आया, ऐसे गिड़गिड़ात रहे चारों ओरी। अब आज प्रधान हो गया, तब का करबे तू हमरे बीचों रोड के रोड निकाल देबे? चाहे हाँ ना बनब, मगर बन गए ना। सरकार भले तहार रही, मगर प्रधान हम बन गए। बस, टेंशन जिन ले, चिलम चटुआ, जिंदगी में प्रधान न होबे तू। देखा, तोहरे बद्दुआ से हम प्रधान बन गए, ठीक बाटे, कोनो बात ना। जब से प्रधान भया, एक ठो प्लाट ले ले, आज जौन हुआ तीन जगह, चार जगह ना, ई प्लटवा तोरे गांड में डलवाई दिया, बगैर सटक गए, जान ले हा। ई बुढ़वा ज्यादा बोलता है। रोडे वोडे के चक्कर में ना आया है मोर, बता देता ही। पहले रोड बनावा, जो तेरे को कहला, ठीक है? काका, मूड ना खराब कराई कि रोड जे रोड, ऐसे 16 फीटी। कहा प्रधान हो, अब तो पूरा गाँव ना लूटते। प्रधान भया माल दबावत, दबावत सारे गाँव। जब रोडिया गाँव में जाए, तब विकास होए। विकास का होए? तोरे जैसे विकास करिहे कि हुआँ माल धरत हा कोने में। माल ना रखत है कि जब रोड निकालब ना, तो बढ़िया बढ़िया इहीं की सब इहीं जाई। जौन काली रोडिया जमीनिया ले हा, ओहमा निकरवा जा रोडवा। अरे ओमा होटल बनाओ, होटल। तोका चाय पिए खातिर बुलाओ। होटल नहीं, चिलम चटुआ हुए, दुहा जाए के, और तोरे पास का कुछ ना आया है। आप पता है, तू रोड बनवाओ, हम बने की व्यवस्था करेंगे, आवत है, ठीक है? ठीक है। जा। आवत है। जा, तुहू प्रधान के दोनों जने के ना, यही लेटाना दिन ना, तो हमरा ना कुछ ना भे। जोड़े चक्कर में, हाँ। फेंटा सेंटा बांध के ज्यादा ना गरमा, ठीक है? नहीं उठा के दिन दे मारब, अब केहू देखतो ना है बा। मार दिमाग ना खराब करे बच्चा तू अब। फरुआ रुआ के चक्कर में ना करे यार। करबे का, हम एक ही रोड पास करब पूरा गांव को। भाग भैया, भाग। भाग तेरी प्रधान चिरकुट साले। हमरे खेते के ससुर रोड बनाई है पछिया है। देखा ना, एक कुबैया तक पेल दे। अरे बुढ़ौना तो बहुत टाइट बाटे। अच्छा बा केहू गाँव वाला देखेस ना। सुना बुढ़ऊ, अगर तहार पगड़ी ना उतरवाए लेन ना, तो हम प्रधान ना है, ठीक बा? अबे तोका पता ना है बाटे हम कितना हद तक गिर सकी थी। बतावा ले, कितना गलत काम हम करते। प्रधान जी के कहे पर जे बेकसूर हा, उनहू का गलत काम कइ देत ही उनके साथे। का करी, ऊपर से भगवान देखत हा। अब की प्रधान जी ये कह देब, हम तोहार काम ना करब, तू हमसे गलत काम करवावत हा। अब की करब ना। हाँ प्रधान जी। हियाँ खड़ी हो का करती है, मतलब बैठ के का कर दिया? अरे कुछ ना, ऐसे हम बैठी रहे, सोचत रहे कुछ। कहत रहे एक ही बहुत समस्या आई के बा। का प्रधान जी? बहुत बड़ा समस्या है। बतावा। एठी बुढ़ा बाटे, हमरे जान दिया, कॉलर पे हाथ लगा के हमरा दुई तमाचा खींच के मार देहस। ऊ काहे प्रधान जी? हम एक ही रास्ता बनवावत रहे, कहत है कि रास्ता ही ना जाए देब। अच्छा तो? ओका तोका एक ही केस में फंसावे के बाटे। और जौन भी तोका चाही तौन बताओ, साम दाम दंड भेद कुछ भी करा, मगर ऊ बुड्ढा का फंसावे के पड़े तोका। प्रधान जी, माफ करा हमका, अब हमसे ई सारा काम न होइ पाए। अपने जीवन हम गलत काम करब छोड़ दीन, हमका इतना गलत काम करते ही हमका स्वर्ग में कतो ऊ मिले, जगह मिले? नरको में जगह न मिले। सुना, सुना, स्वर्ग नरक ऊ तो ऊपर जाए के बाद पता चले, ठीक है? अपने जीवन में एक चीज सीखे ही हम, पैसा, पैसा, पैसा कमाओ। जो शरीर से ना दबे ना, उसे पैसे से दबाओ। तुमको कितना पैसा चाहिए, तो बोलो। झुमकी तोहरे पैसा से ना दबी है प्रधान जी। पैसा पकड़ और जौन कहा दे तौन कर, ई ना सोचे ते बहुत बड़ी होई के बाटे, हमरे नीचे आ। ए प्रधान जी, इतना दिन बहुत गलत काम करवाइला तू, ठीक है? एक ही रूम का दई देहा, राशन का दई देता है, सोचता है खरीद ले आ हमका, अब हमसे गलत काम ना होए, ठीक है? पैसा पकड़ा और तार भलाई यही में है, जाके बुढ़वा के छिनार केस में ये सब पैसा के ना थूक दी पैसा, ठीक है? पैसा गर्मी अपने घरे देखाया, हमका जिन देखाया पैसा गर्मी। इतना दिन बहुत देख लीन तोहका हम, अब एको हम गलत काम करब ना। ना करबे? नाही, ना करब। आउट, गेट आउट, आउट, निकल। हाँ, निकल जात ही, जा रहा है झोपड़ी में अपना बोरिया बिस्तर लाइ निकल यहाँ से। साली, दिमाग खराब कर दी सुबह सुबह। एक दे दो। हाँ, हाँ। एक मिनट। झुमकी? ए झुमकी। हाँ वकील जी। का हुआ? प्रधान जी ना हमसे दू जने फंसवाइन गलत काम में और हमरे साथे गलत काम करे कोशिश करे यहाँ। प्रधान के इतनी मजाल? हाँ वकील जी। तो तू का बोलो हो? हम कुछु ना कहे, हम कहे जाते हैं वकील जी से बतउबे तोका। प्रधान की तो बीवी है, पर वो तुम्हारे साथ क्यों गलत करने को सोचा? पता ना, हम उनका कहे कि अब हम तोहार गलत काम कौनो ना करबे, यही बिना आटे हमका रूम से बाहरे निकाल दे, हमरे साथे गलत काम करे कोशिश करेन है। यानी प्रधान तोका ब्लैकमेल करत रहेन? हाँ। झुमकी, चलो प्रधान के घर। आओ। चला। प्रधान जी, स्टैंड अप। प्रधान जी! वकील साहब, क्यों चिल्ला रहे हो यार? उठो। अरे राजू, तो कुर्सिया चाहत रही, बतौते बोल दे, दूसर आई जात, का गला फाड़े पड़ा बा? तुम कुर्सी के काबिल नहीं हो अब। का बात करता? तुमका साफ साफ बताओ, का बात किया? हम ई का सुनते हैं, तू झुमकी के साथे गलत काम करे के सोचे हा? पागल हो गया का तू? पूरा गांव हमरे खिलाफ है, तू खिलाफ हो जाबे? प्रधान जी झूठ बोल दिया झुमकी। झुमकी, सच सच बताओ। सही सही बतावत ही वकील जी, हमरे साथे गलत काम करे के कोशिश करे यहाँ और हमसे गलत गलत काम करवावत रहेन। जब हम कहे कि न करब तोहार गलत काम, तो हमका हमरे रूम से बहरे निकाल देहेन। हो गया, बन गया चोर। झुमकी गलत करती है हमरे साथे, बता देते। ए, अंगुरी नीचे प्रधान। सुन ला झुमकी। हाथ नीचे। गांव तोका ई ना भूला, तोरे सामने वकील एक खड़ा है और चाह ले तो 1 मिनट में ई चश्मा सदरी सब उतर जाए। उतर जाए, हम मानते ही, मगर एक चीज इनका इहो हम समझा देते ही। अबे तोका गांव से निकाले, जिला से निकाल के फेंक दे बहरे। प्रधान तो पाई जे रे, जिला से ना, यही घर बनवाए दे। एक काम करा, काहे गलत काम करता है तू? हम गलत इनके साथे ना के। काहे? इन झूठ बोलती हैं? झुमकी, तोका महंगा पड़े, जान ला। महंगा ना पड़े, होश से बात करा इनसे और इनसे गलती मांगा। तोहरे कहे मान लेते, बाकी मानित ना। और आज के बाद केहू कैसे ब्लैकमेल ना करा, ठीक है? यार, तुम प्रधान हो, तुम्हारे पास इतना पैसा है, इसको दे देना चाहिए था एक रूम, पर तुम तो यार अपने ही ओथे में लगे हो, बीवी बच्चा नहीं है तुम्हारे पास, तब भी तुम ऐसे ऐसे काम कर रहे हो, शर्म आनी चाहिए तुमको। वकील साहब। अरे! जेब किधर है यार आपकी? इसकी गर्मी मत दिखाओ, चलो, ऐसे पैसा को हम कुछ नहीं समझते हैं, माफी मांगो। हमका माफ कर दे। पूरा दिल से माफी मांगा वकील जी, पूरा दिल से इनसे माफी मांगा। प्रधान जी, धमकी दे रहे हो तुम तो, जैसे लगता है। माफ कइ दे देवी जी, आज के बाद अइसन गलती कबो ना होए। प्रधान जी, तोका माफ तो कइ देत ही, लेकिन वकील जी इनका समझाइ द्या, हमरे साथे तो अइसा कइ दिया, लेकिन आज के बाद कौनो औरत के साथे अइसा ना करिहे। प्रधान हो, अच्छे से रहो, ठीक है? ठीक है वकील साहब। पर ये हमार दोस्त ना लई चल के ना, जौन जौन धारा लगाइत ना, जीवन भे कचेहरी घूमत्या। और सुना, जौन हमार मुकदमा रहा नी, ओकर खारिज दाखिल करावा, काहे से हमका दूसर प्लाट लेके आ जान दा, पक्की रोड के लगे, हाईवे पे। जौन पैसा है, एकर लई जा तू, हमका ना चाही। और एक ही बुड्ढा है हमरे गाँव में, ओकर रास्ता पास करावे के, 16 फीट के खड़ंजा। ठीक है। ठीक है? चला झुमकी, तोका कचेहरी में एक रूम दिलाए देब, वहीं रहो। चला। शाम शाम हम आउब। भले बा कौनो देखे ना गाँव वाले।